कुचुर कुचुर आँख करे बाल भयल झौआ, बलमा हो ले आवता तेल गमकौआ, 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 बलमा हो। तोहरे फुहरपन पे सोर पुरा गौआ, छछुनरो का करबू तेल गमकौआ। का होत रे? वीडियो बनत है। हाँ? वीडियो। वीडियो नहीं बनत है का? लवंडी बनत है? हाँ? नहीं। जवन तमाचा मारब ने, 6 महीने तक चक्कर आए। लाज शरम घुर पी गए का रे? हाँ। हैं? नहीं, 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 नहीं। सुधर गए ना? हाँ, सुधरब, सुधरब। हैं? यहाँ पे वीडियो बना, खड़ी हुई वीडियो बनाते हैं सामने से। का भाई? अरे का भाई, अरे का देखवा तो खड़ा हो, देखा था लोगन मेहरन को वीडियो बनावत है, देखावत है। का भाई? का भाई? हैं? का भाई? नहीं। अरे तुमसे तो एकदम तंग आ गया। तू हमार दिमाग चाट गया था, बेरो बेर हमार दिमागवा जैसे जो है ना खोखा भया बा। और सुन, ए कुल जल्दी से बटोर, बटोर के जौन हउआ, हम चलते खेते में जोहरी गोड़े। और आधा घंटा बाद तुरंत पानी लेके आओ, घाम बहुत तेज बा। आइबे कि नहीं? हाँ। आ जाबे ने? हाँ। पक्का? हाँ। आराम से। का खड़ी हो, देखा ना, जल्दी से कुछ झाड़ू बहारू कर। चले भाई, हम काम धाम करी, नहीं तो हमें जिए न देंगे। तो भैंसिया ठीक रहा ना रे? भैंसिया ठीक ही रही, लेकिन ओकर छिमिया चुस्की रही। अच्छा, और कौन दिक्कत ना है? मौसम लगवा मार रहा और अरे जीजा, पा लागी। एक खुश रहा, खुश, एकदम बढ़िया। और तभी घमवा में तू का करता? अरे, एका छोड़ा, चला, फिर से पानी डालना करा। हमरे को रखा है। अरे जी। अरे, ना, अरे, ऐसे छोड़ दे। अच्छा, चल, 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 पानी पिया, आवा, आवा। अब तैके हम हल्की उजर की करा कर बताऊं, चला कर। हे सर भाई। का? एहरिया बहुत आउ से। और तू नहीं पेड़वा के नीचे बैठी। अच्छा, चल, चल, चल। चल, बैठी। आओ। अरे, का करे, तू परेशान, हम बाहर ही ना रुका, हम बैठे, बैठे, हम पानी लेकर आते हैं। बैठा का खड़ा चोंगा है? अरे, कहाँ जात है? अब तू बैठ, तू आओ, आओ बैठा। पानी लेकर आते हैं ना। अरे, तो हाँ, देखे के बाद भूख पियास वैसे ही हेरा जाता है। आओ बैठा, चलो। पियास नहीं लगता? झूठा ही परेशान बा ना। पियास नहीं लगता? तो हाँ, देखे के बाद भूख पियास खातिर कुल मिट जाता है। अच्छा, बताए ना, कैसे इधर आया है? बस ऐसे ही आए उधर बगलिया। अच्छा। तो हम कहे, अभी बगल ही आई है, अब हाँ तोसे न मिलब। नहीं, नहीं, बहुत अच्छा करे ना। ओ यार, तोहार सड़ुआइन है। क्यों रे? हाँ, ये हमार सड़ुआइन है, छोटकी सड़ुआइन। नहीं, एक नंबर। और बताओ सड़ुआइन। और ठीक बाटे। आप बैठन, पनिया लेके आई। अरे बैठ, तू झूठा ही परेशान बा। पियास नहीं लाग बा? अरे पियास का बात करत हो, पियास इतनी जोर लाग रहा है, इतनी जोर लाग रहा है ना, लेकिन तोहार देखो पियसिया ऐसा मिटाई है। अच्छा। भगवान जाने, जना पियसिया लाग है ना। अच्छा, ये बताओ, कैसे इधर आया? ये आए थे तोरे पड़ोसवा, तो हम कहे, "चली भाई, सड़ुआइन से मिल ली।" बहुत अच्छा। अभी यहाँ नहीं सुनतू, तो गुस्सा तू का, तू देखा, जीजा ही बगल से आए, चला गए, और हमारे दुआरे पाँचों मिनट भी नहीं आए। अब नहीं तो, वो हम तुरंते के जान हंगामा खड़ा कर देती अगर ना होता तो। हम जानत रहे तू गुस्सा भी एकदम चला आए। बहुत अच्छा हाँ? किया है। अच्छा, ये बतावा, का? कहाँ गए वो? वो गए हैं जोहरी गोड़े खेतों। माने घर ही बाटे। का कहा जीजा? अरे कुछ ना, कुछ ना, और बतावा। और ठीक बाटे तब। लेकिन एक बात है सड़ुआइन। का? देखा था एकदम दुबरान जात हो। हाँ, दुबरान जात है। खात पियत बाटी तो दन में लागत का। कैसे खात हऊ? लगा तो ध्यान उआन ना देते हैं तोहार। हाँ? का ध्यान देते हैं? ध्यान देते हैं तो वैसे रहतू? काहे हरामजादी का आधा घंटा में पानी लेके आओ। पियास के मारा गटई हमार सूखी हरामखोर। अरे, फेर आई गया हो। अरे, सरवा महालतखोर साढ़ू बा। अब भगवान पता ना कितना एके फुर्सतिया दे है। मेहरारू बतावा वहाँ फूली पड़ी बा, अब सरवा यहाँ आके मजा मारे। आज ऐसन करब बच्चा ना, तू दोबारा हमरे घरे अइबे न। रुका घोड़ा के सार बताई तोहे हम। का मुस्कियात है तैं? बताई, दूनो जने सड़क बतियात रहने, हमें बहुत मजा आवत हवे, जाने? ठीक है, कम ही मजा ले। अरे, शांत बैठा रहा। अच्छा सड़ुआइन, अच्छा। एक बात कही तोसे, अब बुरा न मानत कही। जीजा के बात बुरा मन भाई। बताई ना? का? तू हमरे मेहरारू से ना कुछ ज्यादा ही सुंदर लागा। हाँ, ज्यादा ही सुंदर। दीदी कितनी सुंदर है। तोहरे आगे वो का है? हाँ? जितना तू सुंदर बाऊ, उतना अरे, सुंदर है ये। अरे, भाई, बैठो, बैठो। जहाँ तमाचा मारा बाहे, वो भी नहीं नाच के तुरंत गिर जाए। तो दिखा भाई। हरामजादी। अरे, कैसे पानी दिया, तो कह रहे हैं, हैं? ये पानी है। झाड़ू लगाओ क्या? झाड़ू लगाओ, कह रहे, झाड़ू लगाओ, लगाओ, तो आइए, झाड़ू फिर जाओ। हैं? भुलाई जाओ पानी। हैं? जो पानी लिया, जो, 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 ला, खजे ना, बाहर जाओ। हैं? जो पानी लिया। और साड़ू भाई? एकदम मजा ही मजा सा। मजे मजा बा? एकदम मजा बा। हाँ भाई, जहाँ सड़ुआइन रहे, वहाँ मजा मजा तो रहबे के। अल्लाह, सड़ुआइनी के रहत में ना मजा रहे साड़ू भाई। लेकिन एक बात बा साड़ू भाई। हाँ साड़ू भाई। दुनिया के पहला आदमी तू है जवन 1 परसेंट तोहरे ऊपर टेंशन ना। तनिको टेंशन ना ले साड़ू भाई। मेहरारू तार खुली बक्ता भाई घरे, लेकिन तू जो है घूम गया है, सड़ुआइनी तो मजा मार डाला। अब का करी साड़ू भाई, हैं? तो कैसे चला? गोरे कहीं चले, और कैसे चले? हाँ? हाँ। हम तो कहीं गाड़ी से चले। तैकी मना करी था, कतौ रहकर पिंगल सिंगल जिन बोला कर। कौने काम चला साड़ू भाई? बस आ रही बगलिया, तब हम कहे तैसे मिला चली साड़ू भाई, सभी परसों यारे के भैंस देखा है। हाँ? परसों यार सोचा जो हम मिले चली साड़ू भाई। हाँ। हाँ, साड़ू देखा, अगर नहीं आए तो बिहान तो वहीं का बन, बताओ, पड़ोसे आए चला गया। जरूरी है भाई साहब, पड़ोसे आए हैं, मतलब हमारे घरे आए हैं। एकदम हम ये जाने साड़ू भाई, हमरे साड़ू भाई ना क्यों ना हुए, हाँ? हाँ, जब पड़ोसी भाई आए न पहुँचे, हाँ, तो साड़ू भाई देखा कहीं आए ना। बिल्कुल, बिल्कुल। तब आए तो देखे तू नाहीं रहे, तब सड़ुआइन नहीं रही ना अपन हाल। सड़ुआइन रही, हाल चाल वही ना। हाँ। हाँ, बहुत, बहुत अच्छी बात है। कि हम? हमरे कक्का के लड़किया है ने। हैं? हाँ। हमें दलाल लागा साहब। ई का बोलत था? ना। इधर ये कर चूती बात है। अरे। चूती रहा था भाई। हाँ? इहे भैंसिया बताए रहा ना। अच्छा। हाँ, तो वही के हमके चल दिखाओ कहाँ बा। तो साड़ू भाई, भैंसी कहाँ का जरूरी है जी? भैंसी का बताई भाई, अब पूछते ही है। हम कहे कि तोरे सड़ुआइन जनते ही है। हाँ, फूली है। हाँ, फूली है, मतलब कि हमके आज भी है, भाई है। हाँ, तब एक ठे भैंस वैंस लई देब, हाँ, बिहान एक ठे नान का गदेला होए, हाँ, तो ओकरे अपन दूधे सूधे खोई जाए। अरे, का पियऊ भरे के न दे पाई? के? इनकर मेहरारू और के? का बोलत हवा? का बोली? हैं? जौन बोले को बताओ तहीं, वही बोली। बताओ कुछ। हाँ, बोलो। ना, ई सब बात ना है ना। तो भैंसिया पटी? हाँ, भैंसी पटी है। हैं? आज जाबो करूँ। ना।